मोटकनी तो रतिया में फुर फुर करत, का करी, पूरा नींद खराब कर देत बा। हे बड़के चचा, बड़के चचा, बड़के चचा। का करी दखिनैया, बड़की जिज्जी तो हिलते डोलते ना है, इनके तो लागत है सुनाई ना पड़त बा बहिनी। कैसे उठाई बड़की जिज्जी का? अब जोर से गोहराउब तो बड़े जने उठ जइहैं, बूढ़ा उठ जइहैं, गाँव गोहारी होइ जाए। अब का करबे करी हम? अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी अस उठे वाली ना है। अब्बे देखा, अब्बे हम आइडिया लगाई, अब्बे देखा कैसे उठ के बैठी है तुरंत। आइडिया? कौन आइडिया लगाउबे रे दखिनाही? बस तू देखा करा ललका जिज्जी। ए बड़की जिज्जी! कितनी बढ़िया नींद लाग बाटे। सपना में भतार काटिन हमका छोड़े नाई देती। बता, सपना में लागत बा कि ललकी दखिनाही कहूँ हमका गोहरावत है। मोरी मैया रे मैया, बड़की जिज्जी के सोआइत हम केहू के देखबे न किहे बहिनी। अरे या मोटकी भैंसिया गगैया, उठते काहे ना? काहे के, काहे के, काहे के? अरे, अरे, काहे के, काहे के? अरे बड़की जिज्जी, कुछु ना है के, हमरे सामने तुहका जगावे आए रहेन है, आ तू हऊ कि कुंभकर्ण की नाई, खूब नाक बजाए बजाए सोती हऊ फों फों कई के, उठे के नावे नाई लेती। अरे नानी लोग, तोहरे सबके कौन आफती आइ गे, आइ गे यही जुनी हमका जगावे। अबही तो रतिये है रे, काहे जगाए है हमका? हाँ बहिनी, जीव हमार धक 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 धक, जैसे लागत है इंजन चले लाग। तोहरे सब ना कहियो हमार हार्ट फुल कराई के छोड़बू हमार बहिनी, हार्ट फुल। हाँ नहीं तो बतावा ले। आफत आई गई है जुनिये तोहने के। अरे बड़की जीजी, आफत ना आई के। हमरे सबहिन कहेन यही बड़े जने सोवत है, यही बूढ़ा सोवत है, तब तुहका कैसे जगाई? अब कल्ले कल्ले तो गोहरावत रहन, मुला तो उठती नहीं रहू है। हम एकदम खूब जोर से गोहराएन, तब देखा उठ के बैठ गऊ। का और का बड़की जिज्जी? और काम होए ले ललकी, का करे कहे रतिया की? अरे बड़की जिज्जी, कुछ करे के ना आया है, दलिद्दरवा खदियारे न चलबू। अपने तो कहे रहू है कि जो हम जाग जात तो तोहने के जगावे आउब, और तोहने जाग जाए तो हमका जगावे आए, तो हमरे सब उठी गए। और तू का अगोरत है बड़की जिज्जी अब का आवे, बड़की जिज्जी अब का आवे। हमरे सबका का मालूम कि बड़की जिज्जी हियाँ ढर्राए सोवत यहाँ बहिनी। सब खुदे चली आए, हम कहीं देखी बड़की जिज्जी कहूँ चली तो नाई गई, अकेले हमें सबका भुलाई गए हुए। तब यही खातिर मैं सब आए हैं जगावे। चला जिज्जी चला, चला हाली से दलिद्दर खदेरी आवा जाए अपने सब ही। मोरी बहिनी रे, हमें तो जानी का होई रे। तो चौंक गए ना चौंक, ये सब गोहराई दखिनाही। अब चलबू ना बड़की जिज्जी, अब भिनसार हो जाई तब जाबू। और 4 बजे तक दलिद्दर उधर खदिया दिए के चाही। हम तो सुनी थे जे सबसे पहले खदिया था, वही के घरे दलिद्दर ना आउते। का रे फूरा है? चल, चल, तोहने अपने सुपवा उपवा लिहे है? हाँ जीजी, हमरे सब ही सूप और अन्ना कुल वही दुआर में खटिया पे धई के आ है। हम कहे पहले बड़की जीजी के देख लियाई और चली गए तो हमरा सुना कि आपन चला चली। आपन सुपवा उपवा के इंतजाम करे हऊ? आई बहिनी, वही रसोई में तो टांगे रही थी खूंटी में, जाई देखी बाकी ना। अब चली सूप हेरी, गन्ना हेरी, वही लागे चली। अरे तो बड़की जीजी जब जाना तू कि भिनौखा भिनौखा यही का आज काम लागे, तो तू का इंतजाम करके यही धई नाई लेके रहा है, यही खटिया के लगे अपने धई लिहे हो तू, तो कौन जरूरत है तू का राती में हेरे जाए का? अरे का करी, इतनी थक गए रहे, इतनी थका लाग गया रही हमारे कि बहिनी का खटिया पर ते सोई गया, पता ही नाई लाग हमका। कथा वथा हुए लाग है बहिनी, मार पूजा पाठ लीप पोत कुल देखती नहीं हो, भिनसारे से लाग लपटी आनी है यही में, यही के मारा लाग बहिनी थकाई हमरे। अब बहिनी परते खटिया पे सोई गए ना, अब हमका पता ही ना लाग कब भिनसार होई गए। अच्छा ये बड़की जीजी, अब देर न करा, चला हाली सनी, अब भिनसार होई जाए। जब मुँह देखाए लागे तो तब ना दलिद्दर पेट जाते। अब बड़की जीजी दखिनाही फुरे कहाता है, चला ना बे मुँह जोर होई जाए। चल रे, चल तोरे ले जो ना है, चल हम चलिए अपन सुपवा ऊपर ले ले गन्ना वन्ना। तू एक तो रखे रहन गन्ना वही, जहाँ एगनवा में है, एकादशी के पूजवा भई रही। चल हम लेके आवत है। तोरे बूढ़ा चलिए बड़की जीजी। तो का बूढ़ा ढर्राए सोत है, जाए रे कौन जरूरत है बूढ़ा टूढ़ा के। अब चलिए तो एक ठिकान लगाए रही है बुढ़न जा। चल अपने सन पीट आवा जाए। चला बड़की जीजी। हिया बड़की जीजी, गौतू नाय कुछ? जी मन मनसायन होत। अरे ललका जिज्जी, यह राती में भला गौबू, तो जे सुने उ काव कहे कि एन्ने मेहरुए पगल आई गए है, रतिया में गावत है। राती में ललका जिज्जी भूत ऊत गावत है, मनई नाय गौते राती में। हाँ, जैसे लागत है तू बड़ी गुनागर ही हो, तू का कुल मालूम बा। करे रे दखिनाही, चटकिलिया आए के पीट पाट के चली गए का? देखाए नाहीं पड़ती है कहूँ। पता नाहीं जिज्जी, हमसे तो कहे न रही बलावे का, तुमसे कहे रही का? नाहीं बहिनी, हम तो नाहीं कहे रही। बोला जहाँ अपने सबही जाई थे सथवा सथवा रहत है, आज नाहीं देखाती बा कहूँ। हमें लागत है उ चली गए भगाए उगाए के। ल्या, अब का हुए बड़की जिज्जी? का होई गे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, हमका तो लागत है चटकिलिया भतार काटी दलिद्दरवन का लाई के ही अपने सबके दुआरवा छोड़ के चली गए। और कुल अपने घरेन में घुसुरा होइए जिज्जी। अब बहिनी, हमसे कवन दुश्मनी बाय, जौन हमें घर में घुसोर के चली गई कुल? ई दुश्मनी का नाते ना है, देखतू ना है, अपने सबका देख के 24 घंटा जरती रहा थी, जैसे तीनों एक साथे देखिए जौन जौन मुंह बिचकई है। हाँ, ई बतिया तो फुरे कहा थे रे दखिनाही, तो अब काव कीन जाए? काव कीन जाए, काव जिज्जी? तो पहले उठबे न किहू, तो इन कुल गड़बड़ करत हो। चला अब गाँव के बहरे छोड़ के आवा दलिद्दर का। गाँव के बहरे? अब बहिनी, उतनी दूर के जाए पाए? इतना बहिनी डर लागत है हमरे गाँव के बहरे जाए में कि हम का बतउबे करी। और रात में तो जान ल बहिनी कि हमार हिले के नाय मन कहत। और जान ल हम जल्दी से दुआरे नाय निकलित बहिनी डर के मारा। इतना हमार करेजा कमजोर होई गवा। हमार तो मना कहत है कि ललकी दखिनाही कि चल वही भीलराव के घर के लगा खदियारी के, और वही पीट पाट के फेंक दे सुपवा उपवा। हाँ, नाही तो बूढ़ा पूछे तो उनसे कह दिया के होए कि हमें सब अपन गाँव के बहरे खेद के आए हैं, और के जाए उतनी दूर इतनी राती में है। हाँ बहिनी, हम तो सुनी थे महानो भूत ऊत रहा थे बाहर। अब बहिनी, हमरे बस के नाय ना जाए का। जा जीजी, तू तो बड़ी डरपोकी हऊ बहिनी, केवल हाथी शरीर तार देखा ताई बा। हम तो कही तोरे दम खम होए। नहीं बहिनी, हमें जीव नाई दिए के बा, जानू कि नाय, दम खम हमरे इतना नाय ना। अब बहिनी, ये सड़किया के किनारा गड़हिया है, मना कहत है यहीं फेंक दे खदेड़ के। हाँ बहिनी, का करी? और जान ला, यस हम बहिनी उबियाई गए है, यस उबियाई गए है कि ना कुछ कहे में ना कुछ सुने में। काहे को उबियाई गए हो जीजी? बहिनी, पता ना कौन दलिद्दर हमरे घरे घुसुरी गया है कि चाहे जितनी रुपया बहिनी कमाए के लाई दिए हमरे झिनकू के बप्पा, मुला जब कहा बहिनी, एक्को रुपया कौनो कोने देखाते हुए, कुल लौटे रवा, केवल देखाते कितना रुपया आवत है। अब बहिनी, जैसे लागत है भस्मासुर घर में हली गवा, भस्मासुर। हाँ? अब बहिनी, ये जान ला, पता ना कहाँ कुल रुपया चार दिन में बहिनी भस्म होई जात है। जब भी देखा बहिनी, कुछ ना कुछ हमरे घटे रहत है। आ यहरी रुपया आवत है, यहरी हुर्र होई जात बहिनी। इतना बहिनी सारा सामान लाए के धई दिया कि बहिनी जल्दी लावे के न पड़े। मुला बहिनी, चारे दिन में कुल सामान हुर्र होई जात है। हमका तो लागत बहिनी, वह दलिद्दरवा निभौर काटा कुल खाई लेत बैठे बैठे। हाँ? तो बड़की जीजी, तो कोनवा कोनवा से दलिद्दरवा भगाऊ है कि वैसे चली आऊ लइके सूप ऊप? अरे मोरी मैया रे मैया, ई तो हम भुलाइन गए बज्जर पराई जाए। अब बहिनी सोचे रहे न कोने आतरे कुल जौन है बढ़िया से दलिद्दर बहिनी पीटब खदियारा कुल का निकाली निकाल। मुला बहिनी आवत के हमरे दिमागवे से निकरी गए। अब का करी, वन्ने तो कुल निभौर काटे वहीं बैठा होइए बहिनी लुकाई लुकाए। चलन बहिनी, डेहरी ओहरी के लगे बहिनी, बढ़िया से बहिनी खदियारब। अब का करी, अब का करबू जिज्जी, अब थोड़ो जाए के चाही घरे। हाँ तो कहत है जाई फिर से बहिनी घर में से कोनवा कोनवा से खदियर के लेके आई दहिजरा के पूतन का। ए जिज्जी, जब एक दाँव घर से निसरी आवा तो फिर दोबारा ना जाए के चाही बिना दलिद्दर खदियरे। अब का करी बहिनी? चलन बहिनी, जौने हमरे घरे दलिद्दर एकदम से रही न जाए बहिनी, ये सब मेर के हम निसारब, तो मत देखा, भुलाई नहीं गए। अब बड़की जीजी, हम तो अब की जितना भी कनौठा रहा, कोने अतरे एक्कौ नाई छोड़े है, अगवार पिछवार जाए के छपरा पर चढ़ी के अपने खपरा पर चढ़े हन, फिर सरिया माँ से, आ जान ला कि सकतौ से अब की दलिद्दर हम खदेड़ के लेके आवत है जीजी। अब की दलिद्दर के पुतऊ का हम ऐसे कई खदियारब, ऐसे कई खदियारब कि हमरे घरे के बाहर मुंह न करी है अब। हाँ, नाही तो। आ जीजी, हमहू कुल खदियार के लेके आई कोने अतरे सानी। बस तू ही गड़बड़ कर दियो। का रे मोटकनी गदहिया, कोनवा कोनवा से दलिद्दरवा खदियारे है? अरे सासू अम्मा, का कहे तू आवे लागी है? हमरे सब तो आए रहन खदियारे। मोटकनो गदहिया, कहे रहे ना कोने कोने से दलिद्दर खदियार दिहु, ना अगवारे खदियारी, ना पछवारे, ना सरिया वरिया का लगे, कौनो कोठरी मा, वही दुआरे से भुड भुड करके लेके चली आई मोटकनो। अरे सासू अम्मा, हम भुलाई गए हैं। कौनो काम सुबीते करत हूँ मोटकनो, हैं? ई का हो रे? यही दलिद्दर पीट जात है कुल, कुल दलिद्दर वहीं रोडवा भए। गाँव के बहिरे पीट के खदेड़ के आऊ। ठाड़े होइके तीनों जनी पंचायत करत रही, हम जानत रहन, तो नहीं ये करत होबे, यही के मार हम आए हैं। ठीक है अम्मा, आई हो तब ठीक है, चला अपन चला गाँव के बहरे, वही चकरोटे किनारे चला पीट आवा जाए, खदेड़ आवा जाए। थोड़ा जा मोटकनो, अब जा तू खदेड़ के आवा चकरोटे के लगे, हम यहीं से खदेड़ के अपन जात है घरे। वनही आवे वनही जाए, वनही आवे वनही जाए, वनही आवे वनही जाए, वनही आवे वनही जाए। अब बहिनी, ई के आए? कहत बा वनही आवे वनही जाए। ई का हुए? यो बोली जात है का? अब बहिनी, हम तो अपने काने से पहली बार सुनत हई, वनही आवे वनही जाए। भला इहो कोई बोली से? और तन्ने का बोलत है रे मोटकी, का बोलत है? अबहीं तक तो हमरे सबही कुछ बोलबे नहीं किहन सासू अम्मा। का बोली जात है सासू अम्मा? ईसर जाए दलिद्दर आवे, ईसर जाए दलिद्दर आवे। अरे बड़की जिज्जी, ऐसा नाहीं बोली जात है, बोली जात है, ईसर जाए दलिद्दर आवे, मारा पीटा खेदा जावे। हाँ नानी लोग, अलवा का पलवा बोले बैठी हैं। कही जात है, ईश्वर आवे दलिद्दर जाए, मारा पीटा खेदा जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, मारा पीटा खेदा जाए। ये मनई राही भर मा कहत है, तन्ने कुछ कहबे ना किहे रे अबहीं तक। नहीं सासू अम्मा, हमें सब अबहीं तक कुछ नहीं कहेन। अरे रे, अरे रे, अरे रे, ई की हुआ बहिनी? हाँ? राम रे, अरे राम रे, माई डारी भतारा काटी, माई डारी से रे तूर देस करिहइयाँ। अरे चटकिलिया भतारा कटिया रे, अरे ई का करे रे, के हमरे ऊपर आए के लदि गए, अरे राम रे, टूट के करिहइयाँ। अरे, अरे, अरे बूढ़ा तू, अरे हम देखे ना, अरे हम ना देखे तू का। का है ये चटकीला? का तो बहिनी हमरे बूढ़ा के ऊपर फाटी पड़ी आई के। अरे बड़की जिज्जी, हम आए रहेन दलिद्दर खरियरे। अरे बड़की जिज्जी, वही जवन बड़ा का भूत आया है। अरे बड़की जिज्जी, हम भागत रहेन, हम नाय देखेन तोहरे सबही है। भूत? हाँ बड़की जिज्जी, जवन जबर का भूत आया है। अरे हमरी नोरिया आवत रहा जिज्जी लपका। अरे हम जीव जामा दई के भागेन जिज्जी, हम नाय देखेन कि तोहरे सबही हो। बूढ़ा के ऊपर आई के फाटी पड़ेन जिज्जी, बचाए ला मोर जिज्जी, बचाए ला। हे जिज्जी, हे जिज्जी, चला भाग चला, हाली हाली भाग चला जिज्जी, घरे भाग चला जिज्जी, ये फेंक दो सूप ऊप कुल। अरे नानी, हरे, हमरे मुड़वा का लग के बैठी हो, उतरती ना हाली सनी, चला सब बूढ़ा पकड़ के टका के लेके भाग चला जाए घरे। चला बड़की जिज्जी, चला, चला ना, यूं भूतवा आई है, अब हियाँ ना पहुँचावा जिज्जी, भागा जल्दी से।